तो घाम लागत है बहुत जोर। अरे भौजी, फोन आवत है का हमरे? हेलो। हेलो। हाँ भौजी। अरे का तू नया नया बियाह करे चली आ, पतोहियन के देखि जा। फोन तबही सोचे कि आज कहाँ सूरज पश्चिम से उग गवा का, आज इनके फोन आवत है। नहीं कबो फोनवा ना करते। अरे हम अपने बेटवा के बियाह करे तो टिकट भेजे, तू बियाह करू टिकटो भेजू। अरे का करी, अकेले मनई रहे, कुछ समझ ही नहीं है, का करबे करी। हम एसी वाला टिकट भेजे रहे, अपना मोबाइल भेज दू, तू तो हमारे से जीव जार देत हू। अब का करी, कहा तो एक ही पतोहिया है मोट, कुछ कही नहीं पाओ, सब हमका अकेले करे के पड़ा। चली आऊ तू, नहीं देखि जा। का तोरे दुल्हनिया में सोना चांदी गड़ा है का? नहीं, सोना चांदी ना जड़ा है, सब मनई नहीं है। अच्छा, चमड़े के तो होइए। और नहीं तो का। अच्छा, का भाई? अच्छा भौजी, तो रुका एक मिनट तो। ए राम खिलावन, तो एसी चालू कर दे तो। तो बेकार मार भी नहीं हो जाए, एक बार कैसे मारब? हाँ भौजी, बोला। तो आवत यहाँ। का आवत तो ही, लेकिन कई दीदी जिन बोलाऊ, बताई देते, तब हम आउब नहीं, हम आउब नहीं। अरे दोनों जनी बोलाऊ, एक जनी काहे बोलाऊ? उनसे हमार पटत नाही, उनके मेहमान जोन है ना, बहुत दुष्ट है। हमका उनका देखे गुस्सा आ गई। चला ठीक है, फिर तुहिन चली आओ, उनका ना बोलाऊ। ठीक है, फिर अउबे। अबहीं आवत है, हाँ? चला ठीक है। चला ठीक है। जात ही, उही पड़ा रहा एक कोने, ठीक है, तोहके लिया चली। तू का करे चलबे, हुआँ चलबे, खाँस देबे सबके हुआँ, आवे लागी मिर्गी। हुआँ जात है, जाते रे पतोहिया, ज्यादा बढ़िया खड़िया दे, उल्टी देहे इनके, गड़हा खोद के वही में उल्टी देहे। हाँ, जात है, हम पड़ा रहा हूँ। अरे आवा, आवा, आवा। का रे भौजी, ऐसे ते बैठी है, तई हमार गोड़ ना छू, तो ऐसी बड़ी यही नंद जान ला बड़ी होथिन। ठीक है? अरे तो का करी, इतनी भी बड़ी ना आया है कि मतलब कि तोसी ज्यादा उम्रदार हम एक दुआ। उमरदार, यहाँ बतावा, हमार गोड़ा ना छुई। अच्छा बतावा, का कहत हैं, अचार सिरकम भौजी, हमारा तो नहीं। अउते मान तू चुगली करब शुरू कइ दिहू। अरे तनी की अच्छा, बैठ मनई उनई पानी उनी कइ लेथा। अब तू तो अउते मान चुगली करब शुरू कइ दे। तू लबलबही से तार पतोहियो लबलबही होए। काहे, हम का करे? जोन यहाँ जोन टपर टपर जोन तू एक तो गोड़ ना रखू, ऐसे अपना सहूर सीखे, वैसे हम सहूर सिखाए अबू। नाई बा पतोहियो नीक यहाँ की। नीक यहाँ। अच्छा, सही से बताओ भौजी, अचार सिरकम ताला मारत हो ना? नाई, हम कहाँ अचार सिरकम ताला वाला मारी थी, सब हम खात तो ना, हम तो अचार सिरकम ताला मारी थी। यहाँ तक कि एक चम्मच नमक दे, चाहे कम हो चाहे ज्यादा, वो हम ताला मार देती। कहूँ अगर घरे बैठी है चाहे जो, अगर कहूँ जाए लागब ना, तो ऐसे लखत रहा पीछे मुड़ मुड़ के। जान ले। तोरी तरह हम ना करी। भैया मोर इतना बर्बाद करत हिन, का करी? ई बारे हम अपन ताला मार के जाई थी, और ऊपर से अगर सही अगर पावत हिन ना, सब लेके भाग लेथिन, चोराई ले। तो का करे, जब तो ताला मार मार रखे रहा तू, जब बेचारिन पावत हिन तो लेके भाग जात हिन। अच्छा, जा लिया आवा पतोहिया का। जाई? जा। एक तो वो आवत नहीं है, को बताए रहे कि बुआ आवत है तब वो। जाए के पड़े लिया आवे, लागत जा है लिया शर्मा आवा। दिए हैं। जा दे है? हाँ, जा। हमरे भौजी इतना देर से कहीं लिया आया भी, वो बहना भाई। नमस्ते बुआ। अरे खोपड़िया पे चढ़ के बैठ लिया, का नमस्ते करत यहाँ हुआ? अरे तो का हुआ? बतावा, खोपड़ी पे चढ़ के बैठ ली, नमस्ते करत यहाँ है। अरे कहाँ खोपड़िए बैठे, हम तो खटिए बैठे हई। अरे अपन मुँह ना देखावा। देख ले मुँह ना हमार। का देखी हम, उठावा अपन। अरे तू खुदे देख ले ना। उठ। का बा बुआ? अरे भैया, जैसे नागिन ही है तो जिभ के निकारत है। हम तो डराई गए। अरे तो देखू नहीं का? देख ले भैया मोरे, नहीं फिर से देख ली तो। अरे, ई, करे ते हमका मिटकावत है? हम तोका पागल दिखाता है का? अरे, ये देखा है तो बड़ी सुन लेके हमको मिटकावत अरे, वो हमार मुँह ना ऐसे ना है। मुँह ना ऐसे ना है? अरे रे, हम सोचे, एक तो खोपड़ी चढ़ के बैठी है, सही से देखा दो ना, टेढ़ टेढ़ देखा, तो हम कहे लगे मुँह टेढ़ा खुदे टेढ़ा ही तो का करी? टेढ़ गया? अच्छा, जा तू भैया हमरे लगे से, जा तू अपन। नहीं, आई बैठी रहा, खाना वाना ना देबे, जा दे। जा मार, तू कौन खाना पानी हमका पूछ के बहाई दी। लखत लखत होई गे संझा। जात ही फिर। जा।